पड़ोसिया ना काम में आए। तो देवरानी वैसे दोनों हाथ बजाए बाजत है। हाँ, तो जा बजावा, पड़ोसी बोलावा, देवरान ना निक लागत ना का। कहो हे बुढ़ऊ, सीना तान के बैठा हया, और तोहर बुढ़िया का का जाए जाए कुल झगड़ा लड़ावत ही सबसे। का झगड़ा लड़ावत रही? अरे हाँ, फलाने के पतोहू से कहत रहिन कि जवन हो गई, अरे, हमार पतोह, बेटवा हमार पैसा भेजे से 10,000, तबो गेहूं चाउर बेचत है, बड़ी चोट्टिन बाटे। ओ के बनत हिन हमें कहे वाले? ई तो न कहे होए उ। कैसे नाई कहे हैं? अरे। बिना कहे गांव भर हम बदनाम होई के चोट्टिन है। अरे, केहू केहू कह सकत है। केहू केहू तो वो थोड़ो कहे। कैसे, और तू कैसे कहे हमार बुढ़िया ना कहे पड़ोसी केहू होते हैं। केहू होते हैं तो नाई। बताओ। ओसे जानत रहे बुढ़ऊ, तू बहुत ठीक ठाक है, लेकिन तोहरे बुढ़ऊ के बारे में तो न जानित नाई, ओ कैसन ही आई, लेकिन हमरे बारे में इतना झगड़ा लड़ाई दीहिन। नाई, झगड़ा उ नाई लगावे। और के लड़ाए सा? जेकरे लगे बतलात होबू, वही करत हो। अब बच्चा से उनके मनसेधू से बताइत ना, आज उनका हम खमचवाइन देबई। घबरा जिन, तोहर बूढ़ा कहाँ हईन? वो तो नैहरे गईन। नैहरे गईन ना? हाँ। अब ई हमरे पीछे ज्यादा पड़ी रहत। अब एकरे भतरे से बताई, अब एका खपचवाई, घबराए मत। कहो है। का बा? तू उनकर, हऊ जौन बाबा हन, उनकर बेटवा है मोछिया हऊ के? हाँ। काहे, कौनो शक? तोहार मेहररुआ जौन हऊ पति रखे नहीं है इनका? हाँ। अच्छा। हाँ। तो कहाँ जाती है भैया तू? के? हम जात ना है भाई, का आए है? हम कहत यही ना। हाँ। वो जौन तोहार मेहरारू है ना, हाँ। उनका कहीं ठीक से रहा करे। काहे भाई? और झूठ पूरा झगड़ा लड़ावत ही। काहे झगड़ा लड़ावत ही? हमरे देवरानी जेठानी में कुछ होता, हम सब कुछ झगड़ा करी, चाहे हौरा करी, जहाँ चार बर्तन बा खटकबई करे। हाँ। ओ जाई के जौन हउए, हम जात रहे, हमें बीच रास्ता में टोकत है, कहतिन, "तू चोट्टिन हऊ, चाउर गेहूं बेचत हऊ।" अच्छा। हमें कुल उल्टा सीधा बोलत है। ऐसे बोलत रही? हाँ। अब का पता वो केहू सुने होई तब? हाँ, मेहरारू है ना, तू सुधार लिया, और नहीं तो हमें ना जानती होई ना, तो उनका अच्छा सबक सिखाई देबई। अबे जनही ना हम कौन मेहरारू है। हम काहे सुधार लेई? हाँ, हाँ। तोहार मेहरारू बोले सुधरबा ना। अरे, जैसे करबू वैसे भरबू, जैसी करनी वैसी भरनी, क्यों दाता पछताते हो। अच्छा। हाँ, फिर? एकर मतलब तू छोट छोड़े, तोहार मेहरारू चाहे जवन कह दे, चाहे जेका। तो काल छोट थोड़ी छोड़े है, तू लेकिन जो, सुना, सुना पहले, सुने जा, हाँ। समझो ना, आऊ गच गच कई तब से चली जात हूँ। हाँ। गच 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 कई चली जाती हो। बतावा का हकड़त या खाई ले जाबा का? त ई ना तोहे के कहे से ओही बताइन है? हाँ, तोहार उहे मेहरिया बताए सा। अच्छा। हाँ। तब तू काहे इतना आग बबूला भई हऊ? आग बबूला ना होबे, तोहार चोर कहीं कैसन लागे? तोहार चोट्टा कहीं हम घर में डाका मार रहा कैसन लागे? का तू कहीं ना है, का हम हई? तो का हम चोट्टिन हई? का हमरे मथवा पे सी लिखा बा? का हमरे मथवा पे लिखा चोट्टिन? हाँ, तोहरे कब सी लिखा बा यार? अरे इतना बड़ा कु है। उ तो सही, उ तो सहिए कहे होई तो। मेहरारू के समझावे चाहे तू उल्टा मेहरारू के शेर बनवत या। और का? हमहू शेरनी है, अखियो डाल के से निसियारी लेब अंगुरियो डाल के, समझा? ए भाई, जाए के अपने मेहरारू सुधार लिया। अगर आज के बाद हमरे बीचे में रोक बनी नो, अच्छा। कौनो चीज हमें टोकिन, हाँ। वही झोटी देख न लतियत कहे का रहा। जा, जा, मेहरारू है जा, हम। जा, हाँ। जा, चला, जा। जब देखा तब आई, आई, खाली झगड़ा, बाहर के झगड़ा आए तो हमरे लगे लगाए, कहे, "ऐसे ना, ऐसे इनके घर करत है ना, ऐसे ना, ऐसे।" चलत है, वहाँ हम पूछे उनसे कि का कहिन है। सरवा घरे रहा ना, जब ना रहे तबे बवाल होत है, रहे पे बवाल ना होए। चली पहले पूछ ले उनसे तो, कहे हैं कि ना आए। का हो? का करत भाई हो? ऐसे बैठी है। अरे हम ई कहत हई, हाँ। अबहीं के एक जनी गए रहिन हमरे लगे, हाँ। तू कुछ कहे रहू का उनसे? नाही, ओई रहिन का जौन चाउर गेहूं चोरावत रही। अब हम तो जानित नाही, गेहूं चोरावे चाहे सरसों चोरावे, उसे हमसे कोनो लेना देना बा नाही। वो हमरे लगे गए रहिन, कहते तोहार मेहरारू आग लगावता। अरे तो हम अब केथा क आग लगावत रही? उहे कहत हईन, चोट्टिन कहत हईन, ऐसे उल्टा सीधा बकत रहिन। ओ नहीं तो गेहूं बोरिया लई भागी जात रहिन चौरे के, उनका जेठनिया पकड़े, सब उहे देखे है, तो उहे पूछे, "का बहिनी तोरे केथा कमी बा जौन चोरावत?" अच्छा। का करे चोरा चोरा लई ओ पकड़े रहिन? और उनका जेठनिया पकड़े रही। तब कैसे, तब कैसे ना हमरे लगे चाय, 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 चाय करे बाहर? जबरदस्ती बतलाथिन, हम और झगड़ा कई तब गई। झगड़ा कई गई है? हाँ। चलत है बहन के जेठाना से पूछ ले, तब इन्हें हम बताई थे। हाँ, आए रहिन। पूछ ला, पकड़े रहिन कि नहीं। अब घरे कदम रखत देरी ना है, तब से पहुँच जाए, पहुँच गई है। उनकर उहे का मोह बेचारा, और आग लगावे। चलत है बा पूछे ने, उन्हों से पूछ ले, तब फैसला ले। जाए पूछ। हाँ। अब मजा आए, अब कुटइहैं, अब नियऊ है। बुढ़ऊ कमाए कमाए धरत है, नहीं बेचत है। का बा बाबूजी? का? अरे हम कुछ सुनत ही, का होई रहा बा तोहरे घरे में? का सुनत है? अरे यह कि सुनात है कि गेहूं चाउर चुराए चुराए बेचत हैं। तो बेचबे करत हैं। हमेशा ऐसे करत ही? और का है, पकड़ के धरे थे, ये लग जात रही हैं, देख ले, धराई ले। अरे भाई क्या? काहे कहत रहे हम ना चुराई का? नाही, हमरे लगे गए रहे, झगड़ा करत रहे, कहते तो हम मेहरारू ऐसे ऐसे बोलत ही। हाँ, हम उनके लगे गए, उनसे पूछे लागे तो कहत हैं, बताइन हो, वो तो पकड़े हैं, हम कहा चली, अच्छा देख ली भौजिए के लगे। अरे चोट्टी नहीं, महा चोट्टी है, खाली इधर उधर सबका देखा है और तुरंत बेच गेहूं चावल जौने पावत अपन रात बिरात बेचवाई के पैसा ले लेत है। ये जिंदगी भर उ करे, सब कमाई कमाई धरे, खेती में लगावे, अपन बेची बेची चोराई चोराई धई लेते। हमें लगत अपने घर में लगत ऐसे करत रही क्या? तब नहीं हाथ लपक गए हैं, जीभिए तो जीभिए खाते खोई गई बा है। हम उतरे, हमारे दुअरवा कदमवा रखते ही आए चिल्लाए लगी, बरबराए लगी। हाँ, तो चाट समोसा जी हमेशा खाई आई हैं जिंदगी भर। छोला समोसा तो ओकर रुपये न रहा हो तो ओकर बेचे गए कहीं तो हम दीपावली के सामान बताओ, दीपावली के सामान गेहूं चाउर बेच के गेहूं चाउर बेच के आए, बतावल है। यहाँ चोट्टी है कि? चला, अब हमने बताई थी। अब हमने बुलावत है। बुलावा हुई, चरगारी तो समझ नाही, अब सबूत या सामने बा, हम यहीं बैठ बुलाउब। कहाँ गऊ हो? आवत है, वही चिल्लात रहू ने। अरे है, एक आवाज दे, चली आऊ हो। इनके लगे तू का बैठे आया? तब का करी, कहाँ जाई? कैसे इनके लगे तो नहीं कबहू आवत रहा, आज कैसे आके बैठे आया? अरे भाई, अब पूछब ना, बताओ, हमार फर्ज ना बा। पूछबा, का पूछे आया? अब तू हमरे मेहरारू ऊपर लांछन लगावत है, देखा, झूठ झूठ तो हम मेहरारू इसे बटबई की ही। कैसन बा ही? अब हमरे घरे में चार बर्तन बा, खटकत बा, तो उनके का जरूरत बा? हमसे जात है, बीच रास्ते में टोकत यहीं तोहरा जेठनिया कैसन तोहर बोड़िया छोड़ ले रही। कहीं कहीं तार मेहरारू, तू अपने मेहरारू जिम्मेदार होत है, समझा? हमार नहीं होता। उ तो कहबे करी, पूछबे करी, भाई का बात हो, का ना बात हो। तू पहले जा, हमरे दुआरे सटा, पहले बताई। जैसे तोहरे जैसे तू अपने मेहरी से पूछे जा ना, काहे हमरे किहाँ आया? ये ना, जैसे तोहरे बाबू दुआर हो का? हाँ, हमरे बाप के है। चला, चुप रह। अरे, का चुप रही? तू बाद में आऊ है। हाँ। ठीक बा? पहले जा अपन घर संभारा, समझा? उठ के चला जा यहाँ से। हाँ, ऊपर से चोरी, ऊपर से सीना चोरी हमारे से। हमका ज्यादा मूड मत खराब किया, समझा कि नहीं? उल्टा बोल मत भैया, अरे है ना, भल लपड़िया दे वैसे। अरे हाँ, लपड़िया दे बा। हाँ। बहुत और मन बढ़ा जाए। और का मन न बढ़ा रहे हमार? गाँव भर गुंडा होबा, हमरे घरे के ना, या मार तो वैसे खून फेंक देबा, यो समझ लिया। मारी दे का हमें? हाँ, मार देख ले भौजी। अरे जाए दन के मुँह जिन लागा, चोरी सीना चोरी, चोर चोटिनियो है। हाँ, तू बड़ी नीक है ना, चला। और मन से दुख चढ़ाए बढ़ाए के खराब कर देन, पूरा घर बिगाड़ देन। तू जाबा कि ना जाबा हमरे दुआरे से? ना जाब रे। जब अकेले हमरे घरे मेहरारू कहीं तो गेले हैं, हमरे देवरानी जेठानी में चाहे जौन हो, तोहसे का मतलब बा? हमार भौजी है, हमार फर्ज ना बनते, हम बात न करी, हम न पूछी। तू आजू का जुम्मा जुम्मा तो 4 दिन भवा है यहाँ, ठीक बा? हाँ। ज्यादा रोब जिन झाड़ा, समझा? ज्यादा रोब चला जाइए सूट के कहा दिए। चला भैया, हट जे, झगड़ा समाप्त करो, अपन जौन मनता उन करे, गेहूं चाउर ना बेचे बस। हट, चला जाया। तो जौन दुकनिया जात है ना, अब वो पूछा, वो भैया के लगाऊ आग। तो चल। अरे भैया, चल वैसे देखी। मेहर भतार तू करे जाने तै सुन, तै डार डार चलबे ना, हम पात पात चले वाला इंसान जो, है, जो, ठीक जो, बा? जो जौन करे तै जो। हाँ, चल। हाँ, जो। चल, तै बहुत झूठी साबित करावत है ना, चल। जो, जो। आपन तो परिवार अपने, सुन, सुन, अपने दुआरे कुकुर के शेर होत है, ठीक बा? जैसे तै कुकुर है ना। सुन, देख, शेर देखे कोई ना, तो हमरे जंगली वाले इलाका में आ गया, ठीक बा? चल, भाग। तो ना कुकुर खाबे किए, बक, कुकुरा। हाँ, और सुगर चरावे आई है नदी के, कुर कुर करत है। मारत मारत ना हड्डी तोड़ी नहीं आई। और तोहरे चलत है जवन आई दुआरे मारे गोरका माई चढ़ाई बढ़ाई की याद यऊ मजा ले तू खाली। मजा है, हकीकत सच्चाई। हकीकत ही आई। सच्चाई दिखाई थे। तबे सब कहबे करत है। हाँ, जा। अब का तो तू का, मैं कुछ कह नहीं लेबू, जा। अरे राम रे, लास्ट में देवरनिये काम में आए, पड़ोसिया ना काम में आए। तो देवरनिये वैसे दोनों हाथ बजाए बाजा से। हाँ, तो जा बजावा, पड़ोसी बोलावा, देवरान ना निक लागत ना, का हमें कम समझत हऊ का? हमरे कम जने हैं का? ना, तोर ज्यादा जने जा। हाँ, जा, तो जा। समझ लियो। जा, जा। हाँ, जाती बटबै की है, तोहे देखे बैठब का? बड़ी नीक बाऊ, बड़ी सुंदर बाऊ। जा, जा। ये ले जा, चटनियो एक उठा जा। और चोटिन का आज के बाद अगर कह देबू ना, और मारब ना, ई कुकुरिया खाली झगड़ा लड़ावत हिया, देख ला। ले जा, ले चोटिन, जौन के है, वो हगे। हाँ, हाँ, अब केहू से कहू जिन, समझू? हाँ। अबे तो ऐसे पटके ना दो पर, अबे तो ऐसे पटके ना दो भाई, तोरा मुहना पटक की जाब, यो समझ लू। हाँ, बहुत मन बड़ होइ जाइयो। इनकी न्याय के बड़बन की जैसे लागत है। ना जानत है हम पर्दाफाश करे वाली है। कई दिन चोराई चोराई, एक दिन चोरी करबू, दू दिन चोरी करबू, तीसरे दिन पकड़ाबे करबू। चार गारी सुनिन मनसेधू के तब खिसियानिन।